भैया लोगन सबका नमस्ते। और ठीक है सब? हमार बहिनी आए, सोनी बहिनी, ये सोनी हुआ, हम मोनी हुई। आज हम बहुत खुश है, ये आज हमरे के ढेर दिन के बाद हमरे ये जान लिया काकी देखा, हमरे आँसू भरे आई खुशी के मारा। खुशी के मारा हमरे आँसू भरे आई। यही बस सोनी, हम वही मोनी। ये रहू का आँख ब्याय खराब, अब हमार तो दुइनो खराब बा। का हंसत हो रानी, तै शर्म ना लगवा, सबसे नमस्ते कह दिया। बहुत दिन के बाद आए हैं, एक मारा हंसी लागत बा इनके। दुई सोनी वैसे है, मोनी वैसे है। अरे तू तो टकावत है तो दोनों खराब है। हमार बिटिया टकावत, तोहरे के टकावत, तोहार लेकिन एक ठे सही बा। हमार तो सही बा। हमार दुइनो अखिया भैया गड़बड़ होई बा, इनका तो सही बा। अब भैया ऑपरेशन करउबे ही, लेकिन हमरे पियक्कड़ के जन्म में पिए के आगे कौनो चीज के ख्याल ना रखते। वह आए ही हमें देखे, ऑपरेशन करउबे रहन कि दीदी जाई देखी, दीदी अखिया ऑपरेशन करउबे हैं, चली जाई, हम इनका बुलाए रहन है। तो आज ये ढेर दिन के बाद आए हैं, इतना हम खुश है, इतना खुश है, हमरे खुशी अमात ना आए ना। और ठीक बा? बढ़िया बा। हम खोलाए लिए अखिया, तो हम जब ठीक होइ जाई, तो वहीं चली तोहरो खोलाए दी। हम सोचन जहाँ खोलाबो, चले हमहूँ वहीं देखा दे इलाज। तो इकट्ठे? तब के तुहें टेकाए, के हमें टेकाए? वही बात, तू हमें टेकउबू, तू पर एक आखिर देखात है ना। हम कराए ली तो कराए। हाँ? और भैया लोग ठीक है सबई? भैया सबई लाइक सब्सक्राइब कमेंट कइ दिया, हमार अखिया के दवैया होइ जाए।